अरे कहाँ चली गई हमरे चुलबुलवा क माई? घरौ नाय देखाती है एक्को मिली, न बहरवै केहू देखात बा। कहाँ चला गए भगवान कुलि हमरे घर क मनइवै? सढ़ुवौ नाय देखात है। कहूँ अपने नैहरे तो नाय चली गई चुलबुलवा क माई? अरे भैया भले चली गए मटकी, हैं, जाए वहीं नैहरे में रहे मटकाओ। कम से कम कुछ दिन अब आराम से मजा से फ्री फंड होई के घूमब। ए भैया, एक टाइम बनाई लेब खाना, खाब दुइनो जूनी, उहे गरमाए गरमाए। भा जान ले, यह तो मौका हुअत मनसेधू के। मर्दन का यह तो खुशी वाली बात हुअत जब मेहरारू चली जात ही नैहरे। कौनो दिक्कत ही ना रहत, जान ले, एक ठी बहुत बड़ा बोझ हटि जात है मूड़े पर से। खाना वाना के व्यवस्था बाद में देखब, अब खटिया बिछाए बा, चलत है खटिया बैठ के ओलरब, दो चार नींद मारब, हाँ, फिर देखा जाए। अरे बड़े दिनों के बाद मोटकी गई है आज, हाँ, बड़े दिनों के बाद मोटकी नाही बा आज, मजवा आवत बा, आवत बा, मजवा आवत बा। हे भगवान भगवती माई, ऐसन कृपा बनाए रखियो। मोटका गए हैं नैहरे तो वहीं रहे। हाँ, ओके महतरिया बीमार होइ जाए, कहूँ ओके भौजैया बीमार होइ जाए, कौनो कृपा करा भगवान कि मोटकी वहीं टिक जाए, हियाँ ना आवे दुइ चार महीना। अरे आज तो मौका बढ़िया बा भाई, लावा छेदी काका सुखे बलाई, मंगाई बाजारे से इंग्लिश। इंग्लिश आ चिखना फिर चलाई चाप के। मेहरारू डर के मारा भाई महीनन होइगा सारे क दारू ना सूंघे के मिली। लेकिन आज भगवान बहुत बढ़िया मौका दे देहे हैं। सही कहा बा भैया, भगवान सबका देखत है, हाँ, सबके मना पूरा करत है। लावा फोना मिलाई बलाई अपने चेलावन का, हाँ, ओकरे बाद हुए पार्टी जमी के। आज यही बनवारी पाड़ेन के मुहारे बढ़िया दमदार महफिल जमे। आपने जिस नंबर पे फोन किया है, वो अभी नेटवर्क क्षेत्र के बाहर है। कृपया थोड़ी देर बाद में फोन करें। दा तेरी के, बुढ़ावा के नंबरवा तो हरदम सारे कवरेज क्षेत्र से बाहरे रहत है। बुढ़ाऊ सरऊ पता ना कौने कंपनी के मोबाइल लेहे हैं, कौने कंपनी के सिम लेहे हैं, सारे 24 घंटा कवरेज क्षेत्र से बाहर बतावत है इनके मोबाइल। लावा सुखवा लगा फोनवा कइ के देखी। हाँ, होइहैं तो सारे दुइनो इकट्ठे होइबे करिहैं। हेलो, सुखे बेटवा। हेलो, कौन? अरे सारे, हम बनवारी बोलत हई, बनवारी पांड़े। सारे नंबरवा नाय पहचान पावत हा? अच्छा बनवारी भैया, हाँ बतावा। अरे सारे, कहाँ हया तोन्हन? छेदी काका कुछ अता पता बा कि नाय? अरे भैया, छेदी काका ही सथवा यहाँ है हमारे, यही बजरिया में है हमारे सब। बजरिया में का करत हा रे तोन्हन सारे? कटहर बेचत हा का? अरे नाही भैया, कटहर वटहर नाही बेचे, हवाई गा है हमारे सब। अच्छा छोड़ ई सब, सुन, एक ठी काम बहुत जरूरी काम बा। कौन काम हो भैया? अरे वही पलटू राम वाले ठेका पे जाए के एक ठी इंग्लिश ले आए, हमरे नाव से चढ़वाए देस हुआँ खाता में पैसा, बाद में दे दिया, ठीक है? एक बोतल इंग्लिश और दो तीन ठी नमकीन के पैकेट, और जल्दी लेके आ फट दरिये घरे। अबे आज बढ़िया पार्टी बा हमरे सबके तरफ से। अरे भैया, का बात ये है, किस पार्टी वार्टी आज अचानक से दिए लाग्या? अरे सारे सुखा, ये जान ले, आज बहुत खुश है हम, बहुत खुश। हाँ। ठीक बा भैया, तो अब आवते है, हमरे सब बस यहाँ निखरइन वाला रहन, अब लेके आवत ही तोहरा वाला सामानवा। हाँ सुखा, छेदी काका का बुलाए लाइस। हाँ, पार्टी रहे जम के अपने सबके। हाँ, ठीक है भैया, ठीक है। अरे झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, आज है नहीं मेहररुआ, पानी मिला के पिएंगे, झूमेंगे, गजल गाएंगे। अरे मटकी हथिया, मटकी हथिया, आना नहीं, आना नहीं, नैहर छोड़ के, नैहर छोड़ के। मटकी हथिया, मटकी हथिया, आना नहीं, नैहर छोड़ के, आपन नैहर छोड़ के। अरे चुलबुला के बप्पा। अरे ई कौन मेहरारू बोले लागी? अरे बनवारी बेटवा उठा राजू, तोहरे मलकिन हूँ आई। अरे मोरी मैया, ई मोटकी, ई कैसे चली आई नैहरवा से इतना जल्दी? अरे चुलबुला के बप्पा, काहे इतने भौचक्का आई गए हमरे सबका देखते? अरे चुलबुला के माई ताई, हम तो कही थे नैहरे चली गई सु। ओ चुलबुला के बप्पा जस बात करता है, नैहरे कहाँ गए रहन हम? गए रहन बाजारे शॉपिंग करे। अरे करवा चौथ है इतना तो वही टाइम सामान वामान लावे गए रहन बजरिया। अरे बनवारी बेटवा देखत हा, बहुत बहुत सामान आज खरीदवाइन दुलहिन। देखत हा, बोरा बोरा लदवाए हैं हमरे सबके ऊपर। अबकी लागत बा दुलहिन बहुत तगड़े मा करवा चौथ मनइहैं। अरे छेदी काका, काहे ना मनइहैं हमार दीदी करवा चौथ? अबकी तो तगड़े मनइहैं हमार दीदी। अबकी तो जीजा क प्रमोशन होइ गया बा, दरोगा बन गया है। वही हिसाब से अबकी धूमधाम से मनउबो करिहैं करवा चौथियो दीदी। हाँ बहिनी, यही मारे तो तगड़े शॉपिंग करा गा है। अरे तो 30-40 हजार रुपया के सामान आज जाना ले आए अपने सब खरीद के। 30-40 हजार रुपया के सामान ले आए है तै? अरे मोटकी, रुपयवा तै कहाँ से पाइ गइस एतना 30-40 हजार? अरे चुलबुला बप्पा, रुपया क कहाँ कमी बा अपने घरे मा? जौन कमाई कमाई लाए के घूस पात रखा था वही अलमारिया मा, वही मा से लइ गए रहन 40 हजार रुपया। वही मा से कुल सामान वामान खरीदेन, और छेदी काका, सुखे भैया, और बड़का भैया रहे, सबका वही खवाएन पियाएन, हमहू खाएन चाट चाउमीन। बहुत आइटम खर्चा होइ गया भाई, 30-40 हजार रुपया ज्यादा नाहीं खर्चा बाबा। मोटका, 30-40 हजार रुपया फूंक के आवत है, कहत के ज्यादा नाहीं खर्चा करे है। तेरी की मेहरारू तो हमार भट्ठा बैठाए दे। हम तो सोचे रहन भाई चली गए बा मोटकी नैहरे, आराम से फैलहरे रहब बढ़िया मौज कई के। अकेले जौन मन कहे बनाउब, जौन मन कहे खाब। ये देखा ई मोटकी का, ई के 40 हजार रुपया हमार फूंक के चली आए। करवा चौथ के सामान खरीद के लाए हैं मोटकाऊ। अरे दीदी, समनवा उतरवावा जल्दी, कब से हमरे ऊपर लदवाए देहे हा, गरवात हई। हाँ, हाँ, रह जा भैया, रह जा, अब उतरवावत हई। ए चुलबुला बप्पा, उतारा समनवा भैया के मुड़वा से, और ले चल के रखा घरे में। बनवारी भैया, तोहरो समनवा ले आ ही, जौन कहे रहे फोनवा कई के, एक शीशी ले आ ही इंग्लिश और चिखना। का? इंग्लिश? ए सुखवा, ई दारू तो लेके आए हैं इनकी ताई? अरे भौजी, नहीं, बनवारी भैया मंगाइन फोन कई के, कहेन कि एक शीशी इंग्लिश ले आए और चिखना। अरे मोरी माई, दारू ये पिए लागे फिर से? ए दीदी, तब तो सुखवा एकदम गा रहा वही, कइस के पयावत है, कोई काम बा। अरे तो दरुइया लावे के रहा है या काटा। तोहार एतनी हिम्मत, तू फिर से पिए के शुरू कइ दिहा दारू? अरे नाही रे चुलबुला क माई, ई सार सुखवा झूठ बोलत बा, झूठ बोलत बा सार सरासर। हम दारू वारू ना मंगाए रहने से। अरे तै दारू पिए के बात करत है, हम दारू छुई त ना है अपने जिंदगी में, छोड़ दे हैं हम दारू कही है ना। ए दीदी जानी ना, बजरिया चली गई रही तोहरे सब, तो जीजा जानी कि चली गई नैहरे तू। आए मौका पाए के मंगाए रहे हैं इंग्लिश। हाँ, आज महफिल जमावइया रहे हैं। जा जन के महफिल हम बढ़िया जमाए देई। करवा चौथ तो भाई कई दिन बाकी बा, लेकिन लागत बा आजे शुरू करे के पड़े हमें करवा चौथ के पुजाई। अरे चुलबुला क माई। हम पूरे खाते रात देखा का भाई, तोरे कसम खाते रे, हम दारू वारू ना मंगाए, सुखवा से। का झूठ बोलत बा? ए, ये दारू पीबा? ये दारू पीबा? चुलबुला क माई। अरे, छेदी काका, भैया बचा रे। अरे, मटकिया भाई। अरे भैया, हम का बचाई? बूढ़ पुरानिया बाराई, हम ना पड़ब तोहरे दुनो परानी चक्कर में। अरे